बताए रहे हैं कि तोरे भौजी के बेटवा भवा बाटे, दो चार दिन पहिले चली आऊ, करबू धरबू तबे पाबू सोने का गहना वगहना हार वार। लेकिन बिट्टी हमरे अबे आई नाही, आ सौतेलिया बिटिया हमारे पहिले पहुँच गए। अब उ करे धरे तो उहे तो पाए पहिले। अब उ करे धरे तो का नेग चार इनका दई दे? यही खातिर कहे रहे बिट्टी, तू पहिले आऊ सौतेलिया से पहिले, करे धरे के ताई, जाना जौन कुछ होए तू ही न पावा। देखी तो माई कहाँ बाटी, जौन अबे तक आई नाही। हेलो, हाँ बिट्टी, का बिट्टी, तोका पहिले बताए रही तोरे भौजी के बेटवा भा है, चली आऊ दो चार दिन पहिले। अरे माई, अब जानती नहीं है, घरे में इतना काम रहत है, लड़किया बच्चा का पेपर सेपर होत बाटे, कैसन दो चार दिन पहिले चली आई? आउब बिहान निकसने के दिन। जा माई, तोहरे काम भरदरान तो भरदरान है। सौतेलिया बिटिया पहिले आई बाटे, अब जौन कुछ करे उहे पाए, बाद में मुँह जिन बाऊ कि हम ना आई पाए। तो सोचे, अपने बिट्टी को बताए बाटे दो चार दिन पहिले चली आई है, कहिए धरिए दे, जौन कुछ होए या नहीं पाई है, सौतेलिया का करे पाए, लेकिन आवा चाहे जिन आवा, जे करे वो ले। अच्छा, होई के गुस्सा जिन, आवत है तैयार होई के। आवा चाहे जिन आवा, हाँ, नहीं तो। चार पाँच दिन होली बची बाटे, चली गोझा ओझा बना के धई ले पहले से। जाना होली के दिन गोझा ओझा बनवे के ना रहे, खूब जम के होली खेली सबके साथे। बनवारी के दुलहिन, ए बनवारी के दुलहिन। का बा काकी, किथक का बोलावत बाटू? कौनो काम रहने का? अरे बनवारी के दुलहिन, हमरे पतोहिया के बेटवा भवा बाटे, तो निकासा ना है, चली आऊ। आ तोरे बूढ़ा ना देखात यहाँ, तोरे बूढ़ा के सहेज देख, नहीं कहिया हमका कहबे नहीं भाई। अरे काकी, सासू अम्मा ना बाटी, कतो गए हैं। अच्छा ठीक है बनवारी दुलहिन, तोहरे बूढ़ा आवत उनका जरूर सहेज दिहू, आ तुहू चली आऊ, तनी के तोका नाचे गावे आवत है तो अच्छा लागत है, तू जरूर चली आऊ। हाँ रे काकी, काहे आउब ना, आउब जरूर हम। चला ठीक है दुलहिन, जाई और सब खिए जनाए आई। ठीक है काकी, चला इनके खिए तो जनाए दे, जाई अब चटकीला खिए जनाए दे, नहीं कहीं हमका कहबे ना आई भाई। एक जनी हमरे दुलहिन बाटी, ई नाही कि लावा गाय के तेरे झाड़ू वाड़ू लगाए दे, खाली बनइहे खइहे, बनइहे खइहे, वही घर में आराम फरमावत बैठी रही है। जैसे गाय लगावा वैसे दूध अटत नाही हमरे घर में कि अटत होए, लेकिन मजाल नाही बा कि गाय के तेरे झाड़ू वाड़ू लगाए दे ई कभो। जब हम ना लगाब तब हमरे घर में केहू छुइहे ना। ए चटकीला, हमरा निकासा ना है, चली आऊ। अरे काकी, निकासा ना है, छोले जलेबी खाबू कि खाना वाना खाबू? अरे चटकीला, खाबा खाइया अबहीं ना होए। अब सब बेटवा बेटवा हमार सब बहिरे बाटन, जब जुटिया उटिया मूड़न उड़न कराऊ अपने नतीबा के तो फिर खाबा खाइया होए। अच्छा चटकीला, अब हम चलत ही, अब निकसनवा में चली आऊ, छोला जलेबी खाऊ, लड्डू वड्डू खाऊ तो आई। ठीक है काकी, काहे ना हुए, जब इतना प्यार से बुलावत बाटू तो आउब जरूर है हम। छोला जलेबी खा, लड्डू वड्डू। आई गई बिट्टी, आओ बैठा। का करी माई, जानती न बाटे हमरे जेकर बावन काम रहत है। अही में लड़कियन का पेपर होत बाटे, कहाँ से ना छुट्टी मिलत रही। कहूँ तरह हम काम वाम करके जल्दी जल्दी आए। माई नहीं के ढेर के खर्चा उर्चा तो नहीं करू? नाही माई, ढेर खर्चा उर्चा नहीं करे बाटे, खाली एक ही पलना लाई बाटे 3000 के, और कुछ खर्चा उर्चा नहीं करे बाटे। भले करू बिट्टी, ढेर के खर्चा नहीं करू, का जरूरत ही बाटे ढेर के खर्चा करे का? उहे तो माई, अही तो तोहरे बिटिया, ई खाली तो हम ढेर के खर्चा नहीं करे। अब भौजी का देबे करिया वही, उहे सोने के सिकड़िया देंगे, का जानी वो देती कि नहीं देती, ई खातिर हम ढेर के खर्चा उर्चा नहीं करे। उ तो है ही बिट्टी, आहू तो हमरे बिटिया। अब लड़के का बुआ आई है, कैदा कुछ गावे बजावे सोहर ओहर कि झूरे झारने का चारा ले है। हाँ और का, चटकीला काकी सही कहत बाटिन, लड़के का बुआ हूँ तो पहले तोहरे पता पड़त है कि तू ही न गावा बजावा। अरे भौजी, हमसे तो ज्यादा तू ही न बड़काई मम्मी हो, तू ही न पहले गाओ तू नहीं, तोहरे बाद हमहू गाय बजाई लिए भाई। चार दिन से पहले आई के बड़काई नंदी घर दुआर लीपी पोती, सारा कपड़ा लत्ता हमारे लड़के का धोवत पछारत बाटे। आये जौन बाटे, आई बाटी भाई चिकने चिकने, लइके लइके चली गई है तुरंत ही। का जाने के इनका बोलाई से। दे दियो वैसे, ले जाइए, बाबा जी का ठुल्लू इनका दे दियो, हाँ। अरे मोटका दुलहिन, पहले तू गावा नाचा, हमार बिट्टी गई है नची है। का झूरे झार इनका नेक चार देवे हम, बिना नाचे गाए? नाही काकी, पहले का काकी, नंद गावे नाचे तो फिर हम गाओ, हम तो बड़की मम्मी यही हम गौबे नाचब करब। अच्छा ठीक है भौजी, चल तई तोरे साथे साथे हम गाओ और नचबो करब। हाँ हाँ तो चला आवा नंद रानी, नाचा या गावा हमारे साथे साथे। दे दी मांगेला। अरे मोटका दुलहिन, उ जौन गावत करधनिया वाला, उ गावा। फुललना लाल होई है, फुलवा के दीपक, मनवा में आस लागल आई। अरे तो काकी, अब इतना दिन के बाद भतीज भा है, तो हमार पद बनबे करत ना सोने के सिकड़ी लेवे खातिर। तो अब की भैया से हम सोने के सिकड़ी लइबे, और कुछ लेब ना। हम जानत रहे कि नहीं बूढ़ा टूढ़ा बोलाई हुइहैं, अवइया नाहीं रहे, लेकिन जबरदस्ती बोलाई है। अब हमरे ही सोने के सिकड़ी पे इनका नजर बाटे, ई हमरे माई के निशानी आटे, हम इनका दिए वो बनाए। जा भैया, जौन इनके कमात है, उहे लइ ले। हे बिट्टी, इहे मौका बाटे, अउ ई सब बैठा बाटन, अपने भौजी से मांग ले सोने के सिकड़िया। सही कहत बाटे माई, इहे मौका बा भौजी से सोने के सिकड़िया मांगे का, नाहीं तो का पता भौजी का मन पलट जाए तो देवे ना करे। हाँ बिट्टी, मांग ले, मांग जल्दी। हे भौजी, अब इतना खर्चा किए बाटे, तो हमहू को कुछ दे दिया। ये नवा सोने के सिकड़िया जौन पहिरे है, ये दे दिया, ये हमको बहुत पसंद बा। हे, ले आई है 2-3 हजार के पलना। आ चली हम अपन इनका दे दी चाहे 30-35 हजार का। हम दिए वो बना, ये हमारे माई का आखिरी निशानी आटे। और जौन लेके अपने उन्हें भैया का कह दिए, हम दिए वो बना। अरे तो भौजी, हमरा ज्यादा कुछ नाहीं रहन पैसा वैसा, तो ई खातिर हम पलना ली भी। हम जानित है, तोरे सब कुछ है, लेकिन सोचे होबू कि का हमका कुछ देइहैं, ई खातिर तो तू पलना के लेके आऊ। अगर तू हमरे लड़की के कुछ लाई होतू, तो हमहू तोका दे देइत सोने के सिकड़ी उकड़ी। जब तू ना लाए, तो हम का करे देई? अरे माई, देखे कैसन भौजी कहत बाटी। अब तेन भौजी से दिया हमका सोने के सिकड़ी, हम नाहीं जानित, हमका चाहे तो चाहे सोने के सिकड़ी। अच्छा ठीक है बिटिया, गुस्सा जिन, हम तोहरे भौजी से दिया देबै, जाए लगबू तो सोने के सिकड़िया। बहिनी दीदी, अगर वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक सब्सक्राइब कर देंगे हमारे चैनल का।